हाँ, खुल गया हमारी जेसीबी। कहा थई ने, आगे वाला पुर्जा देखे ने, बहुत गरम रहते, हाथ लगाए ने, बर जाब तुरंत वही में। हाँ, आराम से खोला और ओके जौन नट ढील लेनो, ओके कस दा। अब हाँ, आज का जाए हमें मड़ार खने, इनारा खने के हुए, कुआँ। हाँ। हाँ, तो बात बतिया तू कर रही हो। नैहरे जाते का बताओ तुम? नहीं। तब का रोवत हो? पूछत ना। भैया बीमार हैं तोहार? नहीं, हमार भैया काहे बीमार होइहैं? माई बीमार हैं? नहीं, हमार केहू नहीं बीमार बा। गाँव की याद आवत का? हाँ, गाँव की याद आवत का? गाँव की याद आवत है। नहीं बाबू। तब का है? तोहार पतोह में रोवावत है। कुछ कहेस का रो है? बाबू, अच्छा तू ही बतावा, हम भिखारी के घरे क हई, हैं? नहीं, भिखारी घरे ना हो। भिखारी घरे के ना है ना? तू बड़े घरे के हो। हम चोरे के घरे क हई, हैं? नहीं, चोरे घरे ना, तो एक के बतिया कैसे? हम चोट्टी नहीं, हैं? हम ललचही है? नहीं। हमारे तोहार छोटकी पतोह पूरा गाँव भर घूम घूम कहेस, हमार दीदी चोट्टी नहीं, हमार झुमका चोराइ लिहिन, और यह ना जवन चीज धरे रहे तो उठा के ले जाते, चोराए खाए ना आवत हिन। एकदम भिखमंगा घरे क हइन, कुछ आँखी ना देखे हैं। ऐसे ना, ओके बुलावा ही लागे, छोटकी पतोह बुलावा, पतोहिया रे। हाँ, तू ही बुलावा बाबू, तू ही। ए पतोहिया। तू ही बुलावा, आज फरियाद चाहे, बताए देते हैं, हम कैसे कहीं नोन। रुका रहा, बतावा थे। हाँ, बुलावा। है यार, पतोहिया रे। क्या हो बाबूजी? ई चोट्टिन है? नहीं। हाँ, गरीबे घरे बाई? नहीं। देखा। ई चोरे बिटिया है? नहीं, कौन कहे हैं ऐसे? हाँ, तो कहा तो पूरा गाँव जाए जाए घूम घूम कहा तो कि हमारे, हाँ, का कहे तो, कहा? अब तोसे बताए बाबू ना, हम कहे भिखारी के बिटिया है, चोरे के बिटिया है, चोट्टिन है, ललचही है, झगड़ाऊ है, कुल तो कुल बाबू ना, ये कह रहे हैं, एन हमरे नैहर में कह रहे हैं, देखा है, कहाँ एक नंबर छिनरी हो। हम कहे ना जाते रहे बाबू, लेकिन कह दिए। देखा पतोहू, तूसे ऐसन रहा ना, दौरान जेठान मिलके ऐसन रहा ना, ताकि कोई जान न पावे, कोई सुन न पावे, तोने कैसन ना कैसन ना। बताओ तो पूरा गाँव गाँव जाके बताओ तू, जेठान हमार चोट्टिन बा है, कन फूल चुरा दे, भैंस चुराए, भौ चुराए बाटे, कहाँ चुराए बा? अरे बाबूजी, मैंने ऐसा कब कहा? आए, ए, बतावा ता। झूठ जिन बोलू, कैसे कैसे कहे हो सब हमें बताए हो, काहे तू कहू ओके बतावा। अरे दीदी, मैं किसी को कुछ नहीं बोली। अरे दीदी, मैं किसी को कुछ नहीं बोली। इतना साफ सुथरा जिन बना बच्ची, हमें पता चल गई बा। गाँव मोहल्ला होत काहे, गाँव मोहल्ला काहे होता? अरे बाबूजी, मुझे क्या पता, दीदी का तो आदत ही है झगड़ा लगाने की। देखा, देखा बाबू, तोहरे सामने कह दिन दीदी का आदत है, देख ले, देखा इन कितना आगे से बतियात हैं, देखा था? ऐसा रहो ना, हम बहुत हरामी आदमी है, यहाँ चोर चारा करना हो जाए। ए, और ही बतावा, तोहरा हम झुमका कहाँ चुराए है? हैं? तो मैं कब बोली कि आप मेरा झुमका चुरा रहे हैं? चुरा रहे हैं। जाए के कह रहू है कि हमार झुमका हमार दीदी चुराए ली, हम सुती रहे पहिर के। कहिए चुराए रहे बतावा? हैं? हमार बाबू झुमका इत्ता तित्ता दे रहन, ना, 1 किलो का, हाँ, एक आधा किलो का, एक आधा किलो का ना बाबू। कल ना कटा? हाँ, ना बाबू, रोज ना पहिरित ना, खाली 5 मिनट पहिरित, कहाँ से कटे? 5 मिनट में ऐसा ना पता हो, 1 किलो, आधा किलो ना झुमका दे रहे हैं। हाँ। वो झुमका ना रहा। हाँ। वो घंटा उंटा रहा, कहा दे, ही लग बात बत रहा। नहीं बाबू, जैसे बड़ा बड़ा रहा ना, मने और चढ़ा हाँ, घंटा ही, घंटा ही मान लो कि घंटा। हाँ, हाँ, चाहे जवन कुछ होए बाबू, लेकिन एन काहे, काहे हमें बतावा, कैसे चोरी लगाई दीन एन? हैं? कैसे चोरी लगावे के तू? बाबूजी, हम बार बार बोले ना, हम नहीं बोले किसी को कुछ भी। इतना साफ जिन बना, इतना साफ बने की जरूरत ना है। सही सही बतावा तू। तो माने ऐसे कहा थी? हाँ, ऐसे कहा था, बिना सुने जाने, बिना कुछ कहे, केहू कहे, ऐसे कहे वो। अरे तो बाबूजी, हम बता रहे ना, दीदी का आदत है झगड़ा लगाने की, वो ऐसे है। बार बार दीदी के ऊपर आवाज मत उठाओ, बहुत बकसत है, छोट है, ई मार मार देम ना, ठीक कर देब तुहे मार के हम, समझू? पूरा गाँव जाए जाए बाबू हमार शिकायत करत हैं, बताओ हम कैसे बर्दाश्त करबे? हैं? हाँ, शिकायत मत करा करा, उतार जेठान है ना, तो सब मिल के रहा करा, एक कम खावा करा, एक बनावा करा, खावा करा, हंसा करा, बोला करा, शिकायत मत करा करा। अगर शिकायत करबू ने, कहीं फलानी पतोहिया दोनों लड़त हिन, अपने में झगड़ा करत हिन। हाँ, हमार नाम खराब बाबू, हो जाए। ये नहीं समझावा, हाँ, ये नहीं समझावा। हमार नाम खराब हो जाए, तो लड़ा जिन करा करा, बताए थे। हाँ। हम बता रहे कि हम किसी को कुछ नहीं बोले तो नहीं बोले, हमको नहीं पता ये सब, आप ही लोग आपस में सुलझाओ। देखा बाबू, देखा बाबू हो, ऐसे कहिहैं ना तो हम मार पीट देब। और तोहरे बस के ना हो ना, तोहरे बस के ना हो। हमरे बस के ना हो, ऐसे ना हो, ऐसे ना। तोहरे बस के ना हो ना तो हमरा सुन ला, अगर ये ऐसे कहे ना कि त इहे रहे कि त हमहीं रहब, बताइ देत हई। हाँ? हाँ। किते ये, किते ये? हाँ, कहाँ जाबू तब? हमहू चली जाब कतौ अंते, एकर लगे ना रहब, ऐसे ना पटे हमार। हाँ। अब जाते हो ना हो, मुँह फुकौनू से पूछब कि बतावा ऐसे होए, हमें ऐसे सब कहे, जेकर जौन मन कहे। हाँ, जा, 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 पूछ ले, जा, पूछ ले। हाँ, पूछबे करबे। हाँ, जा, पूछ ले, जा। पूछबे करबे। जब हमार गाँव भर बेइज्जती बदनामी करइहैं ना, पूछब, और जा, जा तो नहीं, मार पीट के तब जाब हम। इहो बताइ देत हई। हाँ। जवन नाई करा ना, अब उहे करबे। हमहू उहे बताइ देत हई। हाँ, त घरे में झगड़ा होला होई, थोड़ी देबे हम। हम केथा दुखाई हमन, जे हल्ला करे, मारा मुड़ी करिए, भने देबे। अरे बाप रे बाप, ई हमें चोरी लगावत है, हाँ? अरे मोरे मैया, पूरा गाँव डोल डोल कहिन आएस कि हमार झुमका चोराइ लिहिन। एक दू जने से नाय, पूरा गाँव एकदम अन्नोर कइ देस। आज त ई हमें चोरी लगावत बा, काल के हमें छिनारा लगाइ दे। बतावा, अइसन देवरान भगवान सात दुश्मनों के न दे। हमार देवरान जइसन बा, कुल कमी हमरे आदमी के बा। हमहू समझ गए, अगर हमार आदमी लायक होते ना, त हमें कही न सकत उ, लेकिन कुल कमी आदमी के नाते जेकर जवन मन कहे तवन कहि ले। चलत है आज इनहू से पूछे त फरियाई जाए कि हमें ऐसे सब कहे, हैं? उ हमें चोरी लगावत बा, पूरा गाँव डोल डोल कह देस कि हमार झुमका चोराइ लिन, हमार हेई चोराइ लिन, हाउ चोराइ लिन, हम ओके चोट्टिन देखात है। आज इनसे मुँह फुकौनू से पूछब, कहो हम चोट्टिन है? तू बतावा का कहत है या? बतावा, अकेले हम खट खट ही मरी, आ ई सब खाली घरे घरे में रहा। अकेले हमहू न करब। ये बांध देत ही तोड़ के, चलत है घरे हमहू। एक जने हन हुआँ बजारे घूमत हन, अब आऊ घरे गलचौरत होइहैं, पतोहुन गोड़ दबवावत होइहैं। का बताई, कुल हमही खाब, कुल हमही तौल देइहैं। का हो रे? का करत हा? देखात ना हो, अखिए फूटल हो। हाँ, तो हम हमरा अखिए फोरा। इहे कुल होए, हम पूछत है। का कुल? हाँ? इहे कुल होए? अरे, तो उ सब ना आवत हन, तो हम का करी, अकेले अरे, करत ये है। कुल फेर पर आ जाए, एकर बात ना करत हई हम। तब केथा बात? हाँ? केथा बात करत है? केथा बात करत है, बताई? हाँ। हाँ? केथा? बताई हम? ए, बतैबू ना तो हम का जान जाब का भगवान है क्या? हाँ, तू खाली खेती गिरस्ती करा, यहाँ गड़ फड़ खटा, हम चोट्टिन बनी। चोट्टी? हाँ, हम चोट्टिन है, बतावा आज। चोट्टिन त हमरे ख्याल से चोट्टिन ना बाटू। कैसे? ख्याल से ना आए, सही बतावा, हम चोट्टिन है। का चोराई है आज तक केहू का? के कहे तो चोट्टिन? हम कहे एको बार चोट्टिन? तू ना कहा, जवन देखे महारानी आई बाटिन, वो कहिन न पूरा गाँव डोल डोल कह दीन है कि हमार बड़की दीदी हमार झुमका चोराई।